उन्हें देखो कस परबत बैठ के खात ही, नाहीं सोचत ही कि दुइ दुइ जेठानी भुईं बैठी ही तो हमहूँ बैठ जाई। फुरे। हेलो दादा, बैठ गन। मने देखत ही बड़की जिज्जी, कहाँ अभी हम कौर मुँह मा डारे रहन, जौन कहत ही कि परबत बैठ के खात ही। ललका जिज्जी तो हर घरी अगिए लगावे ही। अच्छा हे भाई, हम दुई कवर इत्मीनान से खावा चाहित है, उ तो दहिए बतावत है। यही मारे हम चाहित है कहूँ एकांते मा बैठ के भरपेट इत्मीनान से परियम से दुई कौर खा लिया करी, जौने दादा देह में खून बना। लेकिन तो तोहरे दुई जनी सोच लियो गठिए जोरि के खाओ, और खात का बुनुन बुनुन आपस मा लड़ाई लागती हो। तब कहे बड़की जिज्जी, जब ललका जिज्जी हम कहती है दादा दुई दुई जेठानी बैठी है तो परबतवा बैठ के खाती देवरान होई, तब तुहूँ कहियो है बड़े जोर। अरे तो का करी, हूँ ना करी, बतिया तो सही रहा ना। हे जिज्जी, आज बहु नवा नवा थरिया लइगा है, सही कहत ही दुई कौर परियम से खाए। वहम तो हम ही दिमाग लगाए रहन। दाल भात तरकारी रोटी एक कम पौराए के दखिनहा परोस देत रही। तब का करी जब सदका थरियवा उहे रहत रहा बरियहवा। बाकी तो हमारे जिज्जी सही में बहुते दिमाग लगाए चरखनहिया लइके। देखो, एक ओर दाल, एक ओर रोटी, एक ओर तरकारी, एक ओर भात। अब थरिया मा इकट्ठे तो नाई कुल पौरी, पेटवा में चाहे पौरे। हे बड़की भौजी, सुनो ई। हे, ई तो खाती हो सब जनी, अच्छा खाइ लो तब बताई। अरे नाही हो झिंगुर भैया, जब आया हो तो बताई दियो दादा, नाही जूमा लाग रही, खाना नाही सरकी, कवन बात हुआ? कवन बात होइ गई हो झिंगुर भैया? कवन सनेसा खाते के ले आयो भला भाई? अरे, कोनो गंभीर समस्या ना है, खुशखबरी वाला है। कलुआ का परदेखुआ आवइया है फिन। सही? हाँ। अरे हे कलुआ के बापा, कहाँ से हो? तब भाई यही लागे तो नाही आवत है सब है। अरे दादा, इतना हो जाता अब की तो नीक रहा। आवत तो है भौजी, आ जाए सब है, लेकिन खाइ लो मने इत्मीनान से, अभी राहिम है। अभी इनका हमरे लगा फोन आए रहा। अच्छा, कहूँ जानकारी कहूँ का हो देवरू? नाही भौजी, जानकारी नाही हुआ, बस ऐसे थाह लगावत आवत हाँ, जो बताए बताए हुई ना। चलो, बहुत खुशी की बात है। यह कहित है कि तोहरे लोग खाए वाई लियो, और अब की जब परदेखुआ आवे, तो आओ अपना सब जनी बतुआओ, हैं? कि जौने से ओकर सारे कलुआ बिहवा होइ जात पाए, नहीं देखल हो अभी कांड करे रहा, हुआँ बम्बई से गए रहा, कंपनी के सेठ के बिटिया भगाए ला रहा। कैसो कैसो तो ओका ओकरे थाने पवाने पहुँचवाए पाएन है। अब सार कलुआ कोनो कांड ना करे पावे, कि इससे पहले कर कोनो ना कोनो हिसाबन तय कर लिया है, नहीं ओकरे मन मा कुछ कांडवे चलत हुई। हाँ हो हमारे जिज्जी, सही बात कहत है, न हो लपटियाई कही, हमरे कलुआ बिहवा कैसो करवाओ सब है। हाँ हो जिज्जी, नहीं जानती अपना ही कुल खानदान सब हँसी। तो हमरे लोग का बतुआबू भला भा बरदेखुआ बस? अरे अब तोहरे लोग का बतुआबू? अब इतना नहीं जानती बरदेखुआ का बतुआ जात है। फेंके के रही लम्मा लम्मा कहो जिज्जी, और का? हाँ भौजी हो, अब सब जनी कलाकारी कइके कुछ ऐसन करो कि बियाह हो ही जाओ करता। अब की कई बरदेखुआ कई कई रहे। हम ये बतावे आ रहन, चली तो दुआरो सूती था, वही छपरो का लंगिया। और तोहरे लोग खाए पी के सतर्क रहो, जब आई जाब हम बुलावे के आएंगे कुल। जाओ, जाओ, जाओ भैया, जाओ, अच्छा खाई ली। हाँ, खाई लो, नहीं ठंडा जाई। और हाँ, अपना सब जनी रहबू, डील करबू, लम्मा लम्मा फेंक के होइ जाए, ताई अगर होइ जाए, आई जाए पतुआ, छुट्टी मिले। सार अपने मेहरारू बाची जाए, नीक है, एहरो हर छिनरी करी, जो ना कही देबो कर बियाह। ठीक है, ठीक है भैया, तू निश्चिंत रहो, जाओ, खाई के हमरे लोग, और जैसे बताइबो तैसे आई के हाजिर होइ जा। वहाँ में तो पहले वन हन। हाँ, हाँ, भौजी। हे हमारे जिज्जी, खाई लो हाली हाली, हमरे कलुआ के तो बियाह भय, तो तोहरे दुई जनी बिना बनारसी साड़ी पहनाए नाई रहा। अरे दादा, हुआ ओकर साड़ी कौन बात है? और का जिज्जी? हे भैया, ई झिंगुर बाऊ घर कौने बर पड़ी हो? झिंगुर के घर का करे जात हो? अरे बाऊ, बियाहे के जात रहन। यह जौन हमरे सथवा है, इन्हीं बिटिया के बियाह देखे कत्ती। हाँ भैया, लड़िका देखे का है। अच्छा, अच्छा, तो हुआ तीन घर बदवा हुआ घरा हुआ है, जाओ। अरे भैया, सुने के मुताबिक मने धनी धाकड़ है, खेत बारी है कि नहीं? अभी कुल जाओ, उन्हीं के यहाँ करत हो, उन्हीं बेटवा करे खतुआ, जाओ वहीं पूछो उछो। चलो हो, गाँव गढ़ी खोए नाई भेद बताई है, डरात होई है ना। हाँ, हाँ, और का। ठीक है भैया, तो जा अपने राही, ना कुछ बतइबो, तो जात हई उन्हीं से जानब कुछ जौन जाने खोई। हाँ, तो मने अब तोहरे लोग बियाह देखे जात हो, तब अब हम चली बिचौं बताई दी का है, का ना, जाओ उन्हीं के यहाँ अपन कंफर्म करो। ससुर को लोग अब कुछ बताई दी जाए, कब चुंगली लगाई दी है कि तोहरे गाँव के लवंडा ऐसे ऐसे कहत रहा। चलो, ऐसे ढुराए ले चली साइकिलिया का चलाई, अब थोड़े दूर है जब। हाँ, हाँ, और का। हे, ये तो लागत है अगोरत अगोरत हमरे लोग का सूत गए हो। चलो, हमरे लोग बैठ के आराम से जगाई, का करा जाई। अरे हे भैया, हे, अरे तोहरे यहाँ सदिया देखा आई हो। अरे, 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 आप लोग आई गए हो, हमें पता ही नहीं लागी है, अगोरत अगोरत अखिया लाग गए, सोई गए रहन। हाँ, तो अब हमरे लोग अपने बिना कहे बैठी गवा का, का करा जाए, देखा के सूतत हो, यहाँ थक के आवा गए रहा। अच्छा ठीक है, तो आप लोग बैठो, थोड़ा मलकिन वलकिन का बुलाए लाई, बस 2 मिनट में आई थे। ई का हो राम खिलावन, ई काहे मेहररुअन का अपने घर बुलावत हमरे लोग से बात करे? अरे कहूँ कहूँ चलन रहत है, मेहररुओ डील करे ली खड़ी होइके बतुआ ली, और का? का पता यहाँ का इहे प्रचलन हुए। हाँ, हाँ, के जाने हरिया चलत हुए, सही कहो। ई तो पूरा फौज पकड़िए उठाए लाए हो। घर में मेहररुए ढेर ही, परिवरिया लंबा है ना। अब बाऊ तुही जानो अपन बिटिया बिहाया हो। हाँ, तो हमें मालूम है। और कहा जाए, अब हम तो बड़ा तकलीफ उठावे पड़ा होई साइकिलिया से हो आप लोग। नहीं, नहीं, तकलीफ कौनो नाई भय, साइकिलिया से चला का आदत है, ऐसन बात नाई है। ये आप लोग का पहचानित नाई है कि के केकर का लागो। अरे, जौन हमरे पिछवा बैठी हमार बड़ी भौजाई हुआ, और जवन मुड़ो पोढ़े ही, वो हमार मेहरारू हुआ, और जौन निलहिया ब्लौजिया खाई, वो हमार भौजाई हुआ, दूसरे नंबर का। अच्छा, अच्छा, यानी कि अगर ब्याह तय होइ जाए तो तीनों जनी हमार समधिन लगी, हाँ? हाँ, हाँ, अरे समधिन के वरा है घर मनाई है, दुइ चार जनी हर बार ही ना, उन्हों लोग खड़ी होइ जाती। नहीं, नहीं, तब इतना ठीक है। तो ये आप लोग कौने जानकारी से पहुँचा गए यहाँ तक? पुरान कोनो रिश्तेदारियो नाई है आपके यहाँ हमरे लोग का। अरे, अब जेकरे बिटिया वहीं तेकरे दिल से पूछा जाए, कहाँ से कहाँ तक टाँका भिड़ा के पहुँच जाना। हाँ, हाँ, ये तो है ही है। हे बड़की भौजी, अइसन है ना, इतना बढ़ा चढ़ा के बोल दिहो कि एन्हन करे मजबूर होइ जाए बियहवा। काहे से रिश्तेदारी तो हुए नाहीं कि कौनो भेद पाए होइहैं। हाँ, अनगैरी में से यहाँ तो चाहे जौन फेंक दे, का करे का, सही कहा था। समधिन तो अबहीं हमार बहुत कम उमर के लागत ही। हाँ, हाँ, उमिरिया हमरे सब के बहुत जल्दी जल्दी माई दादा बियाहवा कइ दिहे रहे। हाँ, जल्दी जल्दी बियाह होइ गया तो जल्दी जल्दी लड़के बच्चे बढ़ गए, जवान होइ गए, तो का करा जा सब। उहै हाल हमरो है। अच्छा, बैठा जा आप लोग, तो जाए हमरे लोग चाह पानी लइ आई। हाँ, तो कब जाए कुछ मुँह मीठा कराई, तब बात बढ़े कुछ। मेहररुए कुल ठीक ही। हाँ, अरे अइसने घर मा बिटिया हमार आ जाए तो बड़ा सुख करी। तो वैसन है, अब आप लोग बातचीत आपस मा कइ लो, हम तो इनके साथे आए हई। अब आप लोग का मन माफिक, मतलब कुल मिले जुले तो अपन तय तुआम कइ लो, का कही। हाँ, हाँ भैया, काहे नहीं, सही कहो। तो अब यह हुआ तो है शादी में, हम मांग जांच कितना आप लोग चढ़ाए बढ़ाए हो, उहो बताई दियो, लड़कवा का करत है, उहो बताई दियो। अब मांग जांच मा तो भाई हैसियतवे से मंगबे। और का, जेकरे भैया जैसन हैसियतवा रहत है, तैसे तो ते मांगत है। ई तो हइये है। अब देखा जा, कुल मिला जुला 50-60 बीघा तो हमरे खाली खेतवे है, बाग बगीचा, और तौने महिया हियन तियन लालटेन, मने कौनो चीज पेड़ कमिये नहीं है, जौन पेड़ ना हमरे खानदान में हुए। हाँ, ऐसा नहीं है कि हमरे घरे कौनो चीज के पेड़ ना हो कि जहाँ लड़के छुछुआएँ कि हो चलो उनके बैर फरा है, हो चलो उनके इमली फरा है, हो चलो उनके औरा फरा है, हो चलो उनके आम फरा है, अनार फरा है, कुल का पेड़ है भैया हमरे घर में। पूरा बगियवे है, हाँ? हाँ, अरे बगियवा कहा था कि कम से कम 40 बीघा ले तो ताले मा ताल है, ताल, पोखरा जौने बोला। तो तलवा में तो आप लोग सिंगड़ो उगाए सकत होबो, पैदा करत होबो। हाँ, चाहे मछरिये पाल जात हुए। हाँ, ई कुल का करे भरे टाइम है। ताल हमरे 40 बीघा ऐसे परती पर ऐसे छुटा है। वही भैंस सैंस सब नहवावत है गाँव घरी में। बताओ, हमरे लोग के जवार में 40 बीघा अगर ताल पोखरा रहे खाली, तो अब मछरी पाला लागत कुल, सिंगाड़ा लगावे लगता कुल, कि ना धंधक तौर पर ओका यूज कर लेता। हाँ, अरे, तब नाहीं जानते हो, जब खेतवे इतना है, तब नाहीं संभरत होई और का। अरे, हमरे उहे जौन हाईवेया पकड़ के आयो है तोहरे लोग शॉर्टकट मा पक्की रोडवा, वही हाईवेया से तो गौवा तक पहिले तो यक्के परती पूरा परा है, सीरदार ऐसे सीधे खड़े गोहूँ धान उगावा जात हो। मेड़ी वेड़ी नाहीं बीचे में पइबो। और हमरे बुढ़ऊ, अरे हमरे बुढ़ऊ पहलवानी मा इतना आगे रहत रहे कि पूरे यूपी के, पूरे यूपिया के जतना मनइये हैं, सब उनके शक्ति के आगे फेल रहे। उठा उठा धाँ धाँ पटका पहलवानी। नंबर एक का पहलवान रहे। मशहूर रहे हमरे बुढ़ऊ पहलवानी मा। और हमरे घरे कब्बो हो ऐसन नाहीं है कि भैंस चौवा ना लागे, हर घड़ी दूध बरसत रहत है। हाँ, ई तो है भाई, अगर एक भैंस बच्चा दीस और बिस्को का तैयार हो तो दूसरी भैंस बच्चा दे के तैयार ही दूध देवे, यानी दूध दही कबो कमी नाहीं हो पावत है। हाँ, हाँ। बरहौ मास दूधौ नहा पूतो फलो। अच्छा, तो आप लोग बैठे जाए, हम बनाए लाई कुछ। नाहीं, नाहीं, परेशान ना हुआ जाए। ये जौन हमरे सथवा हैं, यहाँ निराजल भूखल, और हम भाई नाहीं खाब कुछ, के रिश्तवे लाग जाए तो बिटिया है का करे खाई। विचार बहुत अच्छा है आप लोग का, आपो सबके। तो ये निराजल तो मेहरारू रहली, मर्दन का पहली बार ही सुने। नाहीं, हम 11 सोम निराजल माने रहन। हमरे दादा क टंगिया टूट गए रहा, तो कहन बिना ऑपरेशन ऑपरेशन कराए, अगर ठीक होइ गए चले लागी, तो 11 सोम निराजल रहब। अरे तो हाँ, जानो अपने गोड़े पे खड़ा होइ गई, चले लागी, लंगड़ा के भले चलत है, ऐसे का। हाँ, ई तो है, ये कौन सा बुढ़ौती में बनकर बियाह हुआ है, तनिक लंगड़ावे करिहे तो का अब बुढ़ौती। हाँ, हाँ। अच्छा, तो अभी बतावा जा कि लड़कवा का करत है? लड़कवा का बताई दी भौजी? कह दो इंटर पास कर लिया बा, ऐसो हाई स्कूल में जाई। अरे भौजी, पढ़ाई लिखाई के बात का तू बीच में खोसत ही, भले कहो बोलियो नहीं। पहले हाई स्कूल हुआ था, हाई स्कूल पास करके सब इंटर में जाता, उल्टा बोला थी। या तो भैया पढ़ाई लिखाई मामले में हम नाहीं कुछ जाने, तू कह दो कुछ चाहे जो। हाँ, जब वो पढ़ते लिखत नाहीं बा तो चाहे जो कह दो का करे का। हम नाहीं के तो कह दो मैनेजर है बैंक में। चुप रहो भौजी, अब बैंक में चला जाए जो झूठ बोल दिया। तब या कुल में अपन दिमाग लगाओ। अरे वो का है ना, हमार लड़का मिलिट्री का तैयारी करत है, मिलिट्री का। कहा था कि हम देश का जवान होई के और दुश्मन का धाएं धाएं उड़ाई। ओकर शौक है। बहुत अच्छा विचार है आपके लड़का। हाँ, जैसे घरा भर का है वैसे वहू का है। हमें तो भाई तब लड़का का स्वभाव बहुत अच्छा लागत है, कहे सुने के अनुसार। अब आपो हमरे बिटिया के बारे में जौन जानकारी लेखो ले लिया जाए। अरे हम आपके बिटिया का जानकारी ले ली, कहूँ हमरे घर में ओका नौकरी थोड़ो ना करे, चाहे जितना पढ़े हुए। आवे, बनावे, खाए, मौज करें, नौकरी वोकरी करे के जरूरत नाहीं है। तब तो ठीक है, लेकिन तो एक बात है, आप लोग के इतना प्रॉपर्टी है, धन दौलत गिनाए दिया गो, घरा वरा कुल एक ओर से खोंघले बांघल देखात, कहूँ छपरा, कहूँ खपड़ा, कहूँ टूटा पक्का। अरे, अब ये तो जनते हो नाहीं आप। अरे, का चाहत हो, कोठी लहकाई का इनकम टैक्स वालन का बोलाई ली घर तक? छापा पड़ जाए, आपन धन दौलत छिपावा जात है, फटहा बन के रहा जात है। और चाहे तो अब हमरे लोग 10 मंजिला कोठी लहकाई ली गंगम सबसे ऊपर। वकील तो अब जो हमरे लोग ऐसन कह दी, तो धन दौलत उजागर ना करे, चाहे छिपा के रखे वाला चीज हो, ऐसे कुल बना रहे, सब जाना ना आई हो उतना। देखाव कोशिश ना करे, चाहे कितना होई घर में। चोरी का अलग से डर कि बड़ा पाव पार्टी हो उनके घर में, सूती ना पाओ, चोरन का डराओ। और ऊपर से इनकम टैक्स वाले आके छापा मारा। यहाँ तक कि हमरे घर का पैसा बैंक में नाहीं रहत, आधा से ज्यादा घर ही हमरे लोग छुपा छुपा धरे रही थे, भुइयां उइयां गाड़े रही थे कि बैंकवा वाले का इनका टैक्स बोला काट लिया था। तो है ये है। ओहो, सही है। हाँ, हाँ, बहुत जने ऐसन हुआ था। पुरनके जमानों में ऐसा तो मनइये रहत रहे, इतना अमीर अमीर रहे सारे खेतिहर, और गल्ला फरूस बेच बेच जमा समा कई का फटहा बना रहत रहे कि जौने सब जाने कि नाई है कुछ। पुरान कहावत हमहूँ ई कुल में सुनत चला आ रहन, आज तो अपने आँखी काने देखित सुनित है कुल। तब ठीक है बाबू, दमदार हैं कुल। हाँ, पार्टी बड़ी है। अब आप लोग जान जाओ कि हमरे घर के मर्दन का इतना गाँव मनई कचवाए रहत है कि हमरे लोग उससे उधार मांगे वाले बहुत हैं। हाँ, यह पूरे गाँव मा केहू ऐसा नाहीं है कि जे 40,000, 50,000 उधार ना ले, घर घर केहू ना केहू जरूर उधार ले ले बैठा। यही मारे हमरे लोग आपन धन छिपाए हैं। नहीं, नहीं, तो ठीक किहा गा है, सही बात है, छिपौही परी। लड़िकवा का रंग रूप थोड़ा बताइ दिया जाए, अब हो जान ली बिटियावा तो गोरहर ही। भाई, लड़िका हमार सांवर है, ये कैसे? आपो ठीक ठाक हो कलर मा, आपके मलकिनियो, तो लड़िकवा कैसे सांवर है? अरे, अब का बोले, अब वह वाली हाल है कि लड़िका पेटे में रहे, जैसन खाओ वैसन हुआ था। तनिका भी इनके पेटवा में जब लड़िका रहा, तो ये फरियन वरियन ढेर खाती रही। हाँ, यही मारा सांवर होइगा। इन्हें काजू वाजू खाए के रहा, उज्जर उज्जर दूध वूध पिए के रहा, गोरहर हुआ। अच्छा, चलल जाओ, वैसे नाय कोनो मतलब है। हाँ, फेस कटिंग अच्छा रहे तो का करिया, का गोरहर। अरे दादा रे, फेस कटिंग, फेस कटिंग का तो बात ना करो आप लोग। बड़े गोल मट वाला चेहरा सुन्नर, वही में आँख नाक मुँह कुल बना, बहुत बढ़िया कटिंग है। हाँ, फेस कटिंगिया नंबर 1 का है। कैसा हमारा गोल मट वाला मुँह है, हम ही काट के धरा है, एकदम हम ही परा है। तो अभी कुछ समझे का कि अब चला जाए? नाही, नाही, अब कुल समझ उमझ भएन, अब चलो। कहा जाए, आप तो ना हुआ सगुन उगुन कुछ मने दई दिए, शुभ साइत कई दी। अरे, शुभ साइत की कौन बात है? अब जब आवा जाई फलदान वलदान लइके, तब दिहा जाई, इतना कौनो जल्दी नाई है। बड़ा बढ़िया परिवार है बाबू, दूसर के होत तो लालच मा लइ लिया तब 1000-1200 सगुन। हाँ, ठीक है, तो ना हुई तो सोमवार के दिन फलदान लइके हमरे लोग आइ जाब। अच्छा, ई सोम की आने वाला अगला? नहीं, नहीं, यही, यही। ठीक है, ठीक है। अच्छा सुने भैया, देखे जात तो हो आप लोग, लेकिन तो एक चीज जाने रहो भाई, अभी तो भैया कहा कहाँ भी समधी हो पा हो, वो तो बाद का बात है, जब बनबो तब समधी समधी कहइबो। हाँ, हाँ, सही कहा जात है, कोनो गलत नहीं। तो कहा का चाहत रहे हुआ, बतिया बताओ। जैसे यह कही था कि हियाँ से अब निकरबो जब हमरे गाँव से, तो केहू ना केहू तो जरूर ऐसन मिल जाई कि जे भाजी पार दी। हाँ, ई बात हमरे भौजी बड़े पते का कही। हमरे गाँव बाऊ बियाह कटवा बहुत हो, और भाजी जरूर परिहैं, काहे से कि हमरे घर के मनइन से सब बड़े जलन रखत हैं। अरे, तब गाँव बड़ मनई हो, धन छिपाए बैठा हो, तो जरबे करिहैं जरे वाले। ई तो हर गाँव में ऐसन रहत है, जेकरे कुछ है, तेका देखे सब जरिहैं। हाँ, तो समझदार हो आप लोग, केहू कहे वहम ना आयो। चाहे केतनो केहू भरे कोशिश करिहैं उल्टा सीधा लगा के, आप लोग बात मानियो ना। और हमरे लोग नाई केहू बात मानब। अगर हमरे लोग से आप लोग के बारे में केहू कुछ कहा कि ऐसन वैसन, तो हमरे लोग नाई मानब। तो ना हमरे लोग मानब, ना आपे लोग माने। हाँ, हाँ, ठीक किहा गा, बताई दिहा गा, केहू बात नाई मानब। आओ, चलो हो राम खिलावन, चलो टाइम से घरहूँ पहुँचे क है। हाँ, चलो, बातचीत होइगे, जीव निश्चिंत होइगे। चला जाए, थोड़े दूर पठाई दी। आवा जा, आवा जा। ये कहाँ मनई हो? ये तो हमरे गाँव नाई लागत हन रे। ये राम खिलावन, हम तो ये कही था ना। हाँ, का कहत हो? उतरी गई यही गाँव में कई मेहरारू हो, ऐसे कुछ चलो हिंट लाई लिया जाए। वैसे बिटिया के बियाह नाई करे के चाही कि ओका बोरी दियो। जरूर गाँव गढ़ी मनइन से कुछ बात लिया चाही। उन्हरे इतना इतना कही दिहिन, तो कम से कम तिखाड़े तो कि हाँ सही है कि नाई। नाई, नाई, सही कहत हो। उतरो। अरे, ऊ कही था आप यही गाँव क हो चाची? हाँ, हाँ भैया, हम यही गाँव क होई। अरे, हमार नाव है चलफीरा, ये हमार नैहर हुए। हमरे भाई वाई नाई रहे, यही से हमार बियाह गौन भय तो हम यहीं रही थे। असमन जान लो, हमरे मर्दू यहाँ नमासा पा है। अच्छा, अच्छा, आप यह गाँव बहिन बिटिया हो, हाँ? तब तो आपका कुल मालूमे होई। अरे, का मालूम होई भैया? अरे, जैसे आपके गाँव का यहीं का जौन झींगुर बाऊ हैं। हाँ, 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 हाँ। अरे, छेदी काका के बेटवा झींगुर बाऊ। हाँ, हाँ, बोलो, बोलो, जानी था। अरे, हमरे गाँव का हमार नैहर हो तो जानब के का नाई। तो उन्हीं झिंगुरे बाऊ के बेटवा से अपने बिटिया के बियाह देखे आ रहे हैं। तो पटरिया लिहो का बियाहवा? अबहीं पटरियाए तो नाई है, लेकिन अरे हाँ, बात बात में इतना जरूर कह दिया ना कि सोमवार तक का बोला फलदान वलदान लई आई। अरे, कितना मांग जात है, कुछ का मांगिन वांगिन है दहेजवा में? दहेज तो मांगे कौनो नौवे नाई लिहिन। तो ई बिना दहेज एक बियाह तय करत है, जब कुछ मांगिन नाई, तो एकर मतलब तुहें मने नाई सोचे समझे के चाही कि जे कुछ ना मांगे तेका बूझो। अब बूझे तो हम नाई बूझी पाएन, अब आप गाँव को बुझाओ तो बूझी जाब। देखल जा जेकरे रहत है ते वतना नाई लपकत की मांगी। हाँ, जेकरे रहत है तेही तो और लपका ना कि हमरे इतना इतना है दियो। तो नाई कुछ है का? अरे बताए हुई है तोहरे लोग का, तोहरे लोग जानो। अब हम का जानी हुआँ बैठी रहन। हमरे लोग से तो बतावत हैं कि 50-60 बीघा खाली खेत है और 40 बीघा में खाली पोखरा है, तालाब बन गया है। कहत हैं कि का बोले, दुइ तीन ठो मेहररुओ खड़ी रही, उन्हरो कहत ही कि का बोले, हमरे बुढ़ऊ बड़ा जंगरई तो मनई रहे, पूरे यूपी में फेमस रहे पहलवानी में। मने छेदी काका के जो देख लेबो, खड्डी के मनई है, जो जोरे सांस लइ लो तो तोहरे ससिये से उड़ जइहैं। उनका बुढ़ऊ कहन कहाँ पहलवान रहे, बड़ी बात आवत है। औ कहई दियो, उनके एक्को बीघा में नाई ओखरा पोखरा है, नदी तालाब। औ खेतवा? अरे तो खेतवा 50-60 बीघा कहिन है तो का खाली वही लड़कवे का है? घर में जाओ देखो, खचली भर परिवार है उनके। 40-50 परिवार का जोड़ लियो, एक एक बीघा जो आवे तो एक एक बीघा परी है। कौन मेर का बात कही, जा, बाझ जाबो तो बोरी देबो बिटिया। अरे कहूँ जाओ, 10-12 बीघा खेत देख के एक बिटिया बियाह कइ दियो, राज रजी। कहाँ बाझे जात हो, कचर पचर मारिया लड़कन से घर भरा है उनका। कहूँ चार ठो हर रहे, कहूँ चार ठो हर रही हैं। और मेहरारून का तो वरा ना है उनके परिवार में। अरे जौन छेदी काका मेहरारू ही बूढ़ा अबहीं जियत ही, जान लो 100 बरिस से ऊपर वहाँ ही। नतुआ बियाह थी नतुआ। और चिरकहवा बोले, नरदहवा बोले, कुल नतोहिए आइ गई हैं, वन्हन का मेहरारू, वन्हनो के लड़के होई गए हैं। नाती पनाती देखत ही बुढ़िया, छनाती बाकी है। और ई जौने लड़कवा कहा था झिंगुर बाबू लड़को से करे आ है, उहो नतिये रही छेदी काका का। तब्बे तो कुछ मांगिन नाई, देखावत रहे बड़ा दिलदार है। और लड़िकवा क पूछा गए, तो लड़िकवा क कहत हैं। हाँ, लड़िकवा क का कहिन? अरे लड़िकवा क कहत है मिलिट्री क तैयारी करत है, फौजी बनी जवान, देश का रक्षा करी। हाँ, कहत है मिलिट्री में है। अहि रे दादा, यहर वहर पी के गली कुच्चम डुडुआत है, कहइ दियो। पियक्कड़ अस करबो, अरे बिटिया के जिंदगी नास होइ जाई, दारू वारू पिए वाले घर मा नाव ना लियो, लक्ष्मी नाई तेकरे घरे रहती। कहत कि जेकरे घर से दारू का गंध आवे, तेकर घर जानो बिलान। बड़ा कलह कजरी होत है ई कुल। और जे केउ दहिजरू यहमा पर के तेकर दिमाग के एकदम भार भ्रष्ट होइ जात है। ना मेहरारू क फिकिर कि हमरे मरे के बाद केकरे साथे भाग जाई, ना बिटिया क फिकिर कि केकरे साथे भाग जाई। अरे अधेड़ा जवनिया मरी जाई है तो और का होई, उनके घर मा मेहरारू राख ली, केहू दूसरे बिटिया भाग जाई। और जो बेटवे रहे आगे, तो उनहू कौनो वर्क नाई रह जाई है। नाई, नाई तो बहुत सही कहा गए। हम भैया जो गरीबे के यहाँ कही दिया, वो हमें मंजूर है, दारू बाज के घर मा न, बिटिया के ब्याह तो नाई करब, नशा वशा बहुत बुरा चीज हुआ। हाँ, तो जो तो आपन सोचो बाऊ, तो अब कदम न राख्यो। अच्छा तो भैया हम चलित है दादा, मुड़े धरे धरे गरुआई थे गए हैं चूरा कुटावे। जावा जाए, जावा जाए। अच्छा, बहुत बढ़िया किहा गए, बहुत बहुत धन्यवाद आपको जो बताई दिहा गए। अब दोबारा गाँव मा झाँकब नाई हमरे लोग। हाँ तो भैया तू जानो, तोहरे लोग का काम जाना, हमें बताओ कहा बताई दिहन। और देखियो कहूँ कहबो कबो कौनो हिसाबन मिली है, उन्हें फोन नंबर अम्बर तो लेहला हुई है, ब्याह जब तक चला रहा हो, तो हमारा नाव ना लिहो कि चल फिरा तोहरे गाँव मिली रही, ऐसे ऐसे कहती रही। ना दादा, हमरे घरे आके उनके घर का मेहरारू बड़ी बच जाती नहीं कुल। कर, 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 कर आके लड़ी हैं। अरे नाई, आप इतना अच्छा काम कियो, आपका नाव काहे लिया? आपका तो पुण्य लाग, हमरे बिटिया की जिंदगी बचाई, इतनी सुंदर सुशील बिटिया लाग, गोराए जब दारू बाज का कह पाई, हमरे बिटिया के जिया खिया नाई पाई सुधे सार। अरे जियावे खियावे कहा तो कि बिटिया जवान है, बैठ जाई विधवा होई के का करबो? अरे उमिर उमिर रहा था तो तनिक चलो, कौनो बात ना है, मने जवाने बिटिया जिंदगिया बर्बाद होइ जाई। हाँ दादा, एकड़े पेकड़े लड़कन का कौन गुर्दा, फेफड़ा, नली, जिगर, उनका कुल सरे लागत है धीरे धीरे, पाचन क्रिया बिगड़ जात है। हाँ, हाँ, सही कहा जात है। अच्छा, जावा जाए आप, अब ना आई ना। ठीक है भैया, चलित। गठाई लिहन, बहुत ऐंठत रही उनके घर के मेहरारू लोग हमसे। नैहर में धन पाही, बुजरो लोग हमरे खेते के मेड़ी छाँट छाँट पातर कर डारी। अगोरो कलुआ बियाह न होई, न होए दिया। देखियो, गाँव के मनई कितना जलन राखत हैं। कितना सही कहे रहे सब जने कि हमार गाँव ऐसा है और फुरे ऐसा है। मने देखो कितना दुनिया भर का ज्ञान दे के मेहररुआ गई से। मने लड़िका मिलिट्री तैयारी करत हो, कहा थी हर हर डुरुआत पी कर। हाँ, बड़ी ज्ञानी बनत रही। गुर्दा फेफड़ा नली कहती कुल सड़ी जाई। अरे, ई गाँव में कर नैहर है, तो जौन बिटिया जिंदगी भर नैहरे रही, वो केकर हित रही? हाँ, तनी बियह के दूरे गइलो होती, तो तनी मोह माया रहत नैहरे मनइन से। अब वह थोड़ा कहना अधिक समझना। चलो, अपने राही कहाई दियो। और कहा, चलो, भले कहो हमरे लोग उनके लोग के कहे के मुताबिक अजमाए लिया गए। अरे, तो धनवान मनई हाँ, तो गाँव मनई तो जरबे करी हाँ। और का? अरे, कोई है, कोई है, कोई है? हाँ, हाँ, बोलिए, कौन है आप, कहाँ से आए हैं? अरे, हम लोन डिपार्टमेंट के विभाग से आए हैं। कहाँ से आवा गा मनई? अरे साहब, हम लोन विभाग से आए हैं। सुनो, 2-3 दिन में तुम्हारा ये जो छप्पर सप्पर का घर है, खपड़े सपड़े का, टूटा फूटा पक्के का, तीन तीन जगह, सब कुड़ुक होने वाला है। ई का कहा जात है साहब, ऐसन मने का है? मतलब तुम्हारे खाला बूबू का घर है लोन विभाग? इंजन मशीन जो खेत सींचने वाला है, उसको लोन पर लेकर गुट्टा मारकर बैठे हो, एक भी किस्त नहीं जमा कर पा रहे हो। इसके बाद देख रहे हैं कि मोटरसाइकिल भी लोन पे निकाल लिए हो, उसको भी नहीं जमा कर पा रहे हो। और घर में तुम्हारे वो जो पुराना पुराना खपड़ैल और पक्के वाला घर है, गिनाते हो तीन तीन जगह घर है, मतलब कि उसका आज तक बिजली बिल नहीं जमा कर पाए, 50-60 हजार से ऊपर बिजली का बिल हो गया है। कर्जे से डूब गए हो लोन ले लेकर, और भरने को ना कहो। लाओ, इस पे दस्तखत करो और तुम्हारे खानदान का तीनों घर विभाग के नाम हो। देखो, यही नाते कह रहे हैं, लोने मोने में नाई बाझक चाही। हम तो खेत सींचे कत्ती मशीन लिहे रहन लोन पर, और ये ललका भौजी के मर्द पैदल नाई चल पावत रहे, मोटरसाइकिल निकाल लिए रहे। और भौजी तुहें पंखा का हवा खाक बड़ा शौक है, बिजली के बिला नाई बड़के भैया भर पाए आज तक। देखा तू कितना बिला है। अरे बाप रे, ललकी देख लिया, मेरे कहाँ से फाट परे बार देखो रे। कहाँ से मारे जीजी? हाय रे दादा, ई लुआ फोइगा, आज तो भंडे फोर हो जाए, इन्होंने सुन ली है अब। सुनी ना लेब हमरे सब। का मने चाहत हो ऐसे कि अपन बिटिया बोर दी का? हमें तो वही दिन शक होई गा रहा, जौने दिन तू दहेज के नाम पर एक ठो फूटी कौड़ी नहीं मांगे। और बिटिया, बिटिया अलग से अब जब बताए थे कि हमरे बिटिया के बारे में पूछ लियो तो कुछ पूछते जांचत नहीं हो। कहा तो नौकरी थोड़ो करावे, खावे, करें, खाएं। तब्बे डाउट होई गए कि कुछ है जरूर माजरा। और बताओ, इनके घर के मालिक मेहरारू हई, बरदेखुआ आवे तो मेहरारू एक ओर से पतियरियन से खड़ी होई के डील करत ही कुल। तो लियो, हमरे महतारी से निपटो, हमहूँ आज आपन महतारी लई आए। अरे भाई, जौने घरे बरदेखुआ बन के जा, जब लेडीज के चलत हो, तो लियो, लेडीज के चलावे लई आए। हाँ, ईंट के जवाब पत्थरे से। कहो मने, ई बताओ तोहरे लोग, कवन मेहरारू ऐसो होई है हो, जौन इतना इतना झूठ बोलन? और जब यह चलन चला है कि बरदेखुआ में तो मेहरारू ठाड़ी हुए, तो अब मेहरारू बरदेखुआ बन के आई हैं। हाँ, हाँ, अब निपटो। मने भूत परियत ऐस लड़का ना पढ़ा था, ना लिखा था, हैं? अब कहत हो कि मिलिट्री की तैयारी करत है, पुलिस के जवान बनी। अरे देखो, कहियो तोहरा ही लोगन का ना दाग दिए पीपा। ऊपर से कहत हो कि हमरे 40 बीघा नदी बहत है, मछरी पाले का, का बोला, सिंगाड़ा बोवे तो दूर वैसे परा है। अरे तनी बताओ कहाँ है 40 बीघा नदिया, कहाँ नैया चलत है? उतना ही फेंको जितना चले, फेंकू ना बन जाओ फेंकू घत। काहे ना फेंकी, फेंकही से तो मनई 72 दाई राजा बन जात है। तुहा करे खो करा नहीं जा। हाँ, आए के ऊपर से गुर्रात ही बूढ़ा बंगला कटाए जान परत है, इंदिरा गांधी बनत ही। हे, हे, ढेर बोले हो ना, और जौन तोहरे अगवा ये मोटकौ खड़ी ही है ना, मायामती बनत ही वैसे नीलहा नीलहा पहिने। मायामती हो, मायामती। चुप रहो आप सब, बात क्या हो रही है इसमें? बीच में मायावती और इंदिरा गांधी को क्यों ला रही हो तुम लोग? अनाही साहब, नाई जनते हो, ये सोचत रहीन इनके लोग, कैसे लाग बिटिया बोल दी है, बताओ, मने सीधे गद्दार है रे इनके लोग का, इनके लोग का खेत कुड़ुक नाई, इनके लोग का जेलिम डरा ऐसे मनई। हो देखो साहब, मने तू लोन विभाग से आहो, चलो तहार कौनो बात नहीं है। वकील तो ये किए हुआ जौन जेलियम डरई है, एको रुपया दहेज मांगत रहन बूढ़ा, जौन जेलिम डरईबू, दहेज मांगे वाले जेलिम जात हैं। हाँ, सेतिया मोतिया लावक तैयार रहन। हाँ, झूठ बोल के। कहो भौजी, ई के इनके लोग से कहिस कि इनके लोग लोन विभाग तक पहुंच गए और यही सारे के साथे आए? आ का जानी भैया, ठोके बजाए होई कहूँ, नहीं जनते हो, आजकल सब होशियार होई गए, समय के साथ साथ बर्द खोद है, होशियार होई गए। हाँ। ये का हुआ, कैसन गुहार लगाए हो साहब? अरे, ये कुल क्या हुआ? रे दादा, रे दादा, ये बीचे बुढ़उआ फाटी परे, हड्डी अस दिया लइके। आप कौन हैं? अरे, मैं पूछत हो, के होई, मने हम छेदी होई और के? छेदी दी तो बिच्ची से ज्यादा चढ़ी। कहाँ से आहो तोहरे लोग इतना चिल्ला गुहार करत हो? आप आए हो छेदी काका, तब आपका पहलवनिया कहाँ कुल गलि गए? ई बप्पो यही लागे फाट परे बेइज्जती करावे करती। इन्हें यही लागे कौन फाट परे जरूरत रहा। का जानी दादा, वो अपना सुंघत सुंघत चलाए कान घास। ई तो बुढ़ऊ का जब देखो तो लागत है कि जैसे अब तब लाग है, अगर बियहवा तय करी तो वहीं पुटुक जाता है। ये नहीं हो जेका कहत रही बड़ा पहलवान है, कौने अंगे पहलवान देखात है, खाए बिना इनका पतोहिया न मारी डारी। कौन अगिया लगाइस? ओकरे मांगी बार नोच लिया, बाग लागे जरी जाए, ओकर घर बरी जाए। कौनो न कौनो तो भाजी जरूर पारिस, इतना खुश होइके तोहरे लोग हंसे गए हो। ई कलुआ के बियाह तय करत रहे हो का रे तोरे? हाँ बप्पा, इन्हीं लोग बरदेखुआ बन के आ रहे, बुलुल जुलुल बक्का था। करे खो करो सोझे मुँहे, नहीं भाग जाओ हमरे मुहारे से। अरे, इन लोगों को खदेड़ दोगे छेदी काका अपने मुहारे से, तो हमको नहीं खदेड़ पाओगे। हम लोन विभाग से आए हैं। ऊ का करे हो? अरे, कहीं पहुनई करने आए हैं तुम्हारे घर, क्या पूछ रहे हो, ऊ का करे हो? लाओ, लोन चुकता करो, नहीं तो तीन का तीनों घर तुम्हारा कुड़ुक हो जाएगा, जिस पर तुम्हें नाज है। हमरे फूटी कौड़ी नाई है और ना हम लोन लिहे रहन। अरे हे बुढ़ऊ, चुपाई मारे रहावी, इज्जत पानी ना लियो। तब मने का विभाग वाले यहाँ तो उन्हों झूठ बोले का? जे लिहे रहा तेसे मांगो। तो शुरू का ऊ लोग, केउ मोटरसाइकिल लइका बैठा है, केउ इंजन, केउ बिजली के बिल नाई भरे हैं। कहत रहन ससुर का ऊ लोग एक दिन बदनाम होबो। मरई जाओ, आँख फूटे पीर जा सब जने। लिया, आए रहे गावे, इन्हों बेइज्जत कइके चला गए। बुढ़ऊ वैसे दिन रात बोलत रहे, तो आज तो मने चानस पाई गए। अब ऐसन है ना, लोन विभाग वाले सर्रा जी, अब आप आज कैसो जाओ, बिहान ना होई विभागवा मा, हमरे ही लोग मेहरारू लोग आए जेवर गहना बेच के चुकाई दे। हाँ तो ठीक है, कल टाइम से आ जाना, और अगर कल एक भी मिनट देर हुआ तो सूद ब्याज सहित सब ले लूंगा, जो थोड़ा बहुत खेत हो भी लिखा लूंगा। अरे दादा रे दादा, हो मेहरारुअन के जेवरियो गहना बिकाए जाए। चल रे बाबू भाग चल। हाँ चल माई चल। ई तो कहो बाबू तू होशियार रहे हो, तुहू से हमें बड़ा ज्ञान मिला। बिना थाह लगाए बिटिया के बियाह नाई करे के चाही। हाँ तब और का, मने कोनो बुरिबक आदमी है का? ई सारे कलुआ के नाते न जनी कितना बेइज्जत होए के लिखा है। अब ओकर तो सही बात है। अजी जी, न जानी हमरे नसीब में पतोह तोह लिखी ही कि नाई। लड़िका नाई पैदा होत रहा तो बूढ़ा ताना मारत रही, अब बियाह नाई होई तो जवरवा ताना मारी। अरे हे देखिए, हे रहे दे, रहे दे, जीव ना छोट का, दुधवा है तो दुधारी आइबे करी रे बउरहिया। हाँ तब का, कैसन बियाह होई? कलुआ बियाह करा जाए चाहे जैसे। और का, ये सरऊ नाई किहिन तो का और नाई क्यों करी? जेकर एक दाई नाई सौ दाई गर्ज कही, ते दहिजर पुरलो राख करी हमरे कलुआ बियाह।